चली देखी, आज आए कि नहीं आए, तनी पता कइ लेई। अरे भौजी, अरे भौजी, तार बड़ा बड़ा बहुत नीक लगे। का रे? अरे तार बड़वा। अरे जब बड़ा सही होइ जाए बा। नान नान लड़िक धिन्नी बोलिहैं, काव कहिहैं काव। ए भौजी, तनी एक गाना सुना, तार गाना बहुत अच्छा लगे। हमार गाना सुनबा? हमार गाना तू सुनत का? अच्छा लागत है? गाय देई कि रहाई देई? गाय दे तू। अरे सैया के जोगवली धनवा धुआं कइले बा, सैया के जोगवली धनवा धुआं कइले बा, खोदी खोदी ढोड़ी के देवरा कुआं कइले बा। मारा बहिने, सही होइ जाबा। तोहरे बहुत बित्ता भरे खान आप सनाप सूझत है। अरे हम गाना गावत है ना। अच्छा, गाना है। हाँ, तू कहाँ जात है? हम जात हई गोली खेले। अच्छा, चला ठीक बा, उनके घरे गा रहा? नहीं, हम तो ना गलम, छोटा पर साथ हैं। जाए देखी आयो तैयार हैं कि नहीं। जाए। चल दे, हर देखी का करत है। अरे का हो दीदी? का हो? अरे अइबू बहरवा? ई का आवत रहे? का? समूह वाला आए कि नहीं? अरे आई, काहे नहीं आई? आए? हाँ तब का, अइबे करी समूह वाला। हाँ, तो चलबू भरे? अरे भाई, तू तो बड़ा फिट फाट होके जाई हो। तई हमहू जाई सज संवर लेके ऐसे चली? अरे बहिनी, का बतियात हऊ, और तोहर का बाकी बाटे? मार फिट फट टिप टाप कई चुकी हऊ। नहीं, फिट बढ़िया से ना लगौले भी, बराबर तैसे पफ उफ बना ले भी ना बनौले रे। तू चला, हम आवत हईला। बरवा पफ बनैबू? हाँ, तो पफ ना बनैबू, इसे चला का? बहिनी, जना बारात आवत, दुल्हा देखे जात हऊ। अरे तू चला, हम आवत, दुल्हा उहाँ थोड़ी हउआ। अच्छा, सेंट वेंट मरबू? हाँ, सेंट मारब, तैसे बाहर बढ़िया से नाखून पालिश उलिश लगा ली, कुछ त ना लगौली, देखा ना, देखा। किस्तिये भरे चलबू का और कुछ करे? अरे किस्तिया भरे चलब कि और का करे चलब? अच्छा, चलो ठीक बाटे, होई ले तैयार जितना होई होई। हाँ, अच्छा, तू चला, हम आवत हई। अच्छा, आओ जल्दी तब ना। अपना तैयार हो गई नी, हमके आई बड़की आई ने। देखी मेहरारू जुटल हइन कि नाय, बड़ी मेकअप कइ के आवलिन मेहरारू की। चली देखी आई गई कि नाय मेहरारू। अरे ए बच्ची, मम्मी उम्मी तो कहाँ है? मम्मी पहिया पे। जो, जो, बोला, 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 बोला। कहते समूह वाला आई गल हन। कहे रहे, देखा ले, 11 बज गए, 10 बजे के टाइम दे रहे। इनका सबकर पता है नहीं हो, कहाँ कुर्सिया। टाइम हो गइल भाई, एक मेहरारू ना दिखात है। कब जाब हम यहाँ से दूसरे जगह। बतावा। अरे आवत जाबू। तावा कब से हम आई परेशान है, एको मिला नाई देखात है न भाई। अरे भैया। हाँ। भाई भरे के। मीरा देवी। अरे हमरे भौजी के नाम है ना मीरा देवी। हाँ? ए भौजी आज रहली ना, काली ना जा, आज तू भर जावा। भौजी रहा चाहे जिन रहा, लेकिन तू ना जमा कर सकते। भौजी एक भेजा जा। जा ला जा, भौजी के भेजा। चाहे आफत आओ, चाहे विपत आओ, लेकिन भौजी के भेजा। एमे हमार का गलती बा, हम ना लेवे गए। बतावा, मेहरारू आवे के चाहे त आई जाथन अपना जमा कर। कब्बे का यहाँ का साहब? हाँ, कब्बे का, कब्बे से आई क्या गोरत है, आधा घंटा हो गया, कहाँ है तू सुबह? अरे घरेलू काम हो, जनते हैं, लड़किया बच्चा है। घरेलू काम जरूरी ना है, जरूरी ई है। समझत हऊ, हमहू के कई जगह जाए के पड़ल ना। अरे, त एकाध महीना जीने आवा करा ना। हैं? कैसन जीने आवा करा एकाध महीना? न लेबा का न चले? काहे के चले? हैं? हाँ? कुछ रूल नियम तोहे पता नाहीं हो? 1 मिनट पैसा लेट नाहीं हो सकत। हाँ। आदमी के हगब मूतब बंद हो सकल, लेकिन पैसा 1 मिनट बंद नाहीं हो सकत। चला। तब का कराई दिया था? का करा हम देई? तू सबे ले ला तब देत हई कि तब तक बतैबू कि हमरे बुखार चढ़ल हो, हाई हो, हाउ हो, दुनिया भर कह के ले ले बस हमें पैसा। अरे हम बुखारे बदे ना ले रहे, हम लेडीज सामान लियावे बदे, दुकान डाले बदे ले रहे। अच्छा, दुकान डाले रहू? हाँ। हाँ, तब दे। ई कहत रहे ना, हाँ। हमार चढ़ाई दे। हाँ, चढ़ा देती। दे, 1280 रुपया दे। हाँ, 1280 ना, 1380 तोहे देबे अब भाई। काहे के? अगले महीने में ला ना। अगले महीना में? और का? ना, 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 ना। हमरे घरे में एक पैसा ना है, फूटी कौड़ी तक ना बा। तोहरे घरे में रहाय और चाहे न रहाय, समझत हऊ? तोहरे घरे में रहाय चाहे न रहाय, आ खा चाहे जिन खा, समझू, लेकिन पैसा किस्त वाला एक दिन लेट ना। देखा, अब हमरे घर में पैसा नाहीं बाटे, हम का करते? तोरे घरे के हम ठिका ले आई? हाँ? तोरे घरे के हम ठिका ले आई? कतौ जाई चोरी कर लियाई हम तो? चोरी करा चाहे डाका डाला, हाँ। ओसे हमसे नाहीं मतलब, हम पैसा दे जाई हम। चढ़ाई दे, अगले महीने में दूनो तोहर दे देबे हम। नहीं, कतई नहीं, पैसा दे। हाँ? हे देखा, मरन पड़े और चाहे कुछ भी हो, लेकिन पैसा चाहिए। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। हई ले हमार, हई चढ़ा दे। चढ़ा दे? हाँ, चढ़ा दे। अच्छा, अच्छा। और बताओ, घरे के समाचार ठीक बा? सब बढ़िया। अच्छा, अपन बताओ ले। अपनो ठीक है बा। ठीक है? हाँ, ठीक है। लगत आज लेट अइला का? हाँ, लेट आए आज। अच्छा। लेट है भाई, कहते है। अच्छा, अब मतलब बहुत लेट हो गला? नहीं, बहुत लेट ना आई, अबहीं कहते है। हाँ, तब देत हो पैसा? नहीं, चढ़ा दे। चढ़ा दी भौजी? हाँ, चढ़ा दे। अच्छा, ठीक। अगले महीने दूँ ना? हाँ, अगले महीने। चला, हला भौजी। ले। हो गल हमार? हाँ, हाँ। बैठा, बैठा, कहाँ जात हो? बैठा। हाँ, बैठा थे। कलमिया हमें दे, बैठा। कलमिया तो दे, हम भुला के ले। बैठा, बैठा। ओ, ई बात बा। यहाँ गुल खिलत बा कुछ दूसर। तबे हम गए बुलावे इन्हें। कहा था, "तू चला, हम आइब, तनी तैयार होइ लेई, सेंट वेंट मार लेई।" अच्छा, सेंट इन्हें बिना मराता। अगर इन्हें बिना ना मराते सेंट, तो एक आही को उनकर मान जाते और हमार नाहीं मानत हन। उन्हें कहा था, "चला तू अगले महीने में दू।" और हमार नदी गड़ू कहता, "चाहे मरन परी रहे का तोहर लेके जा।" हाँ, तो अब्बे तोहर तेल निकाली था, हमहू कम नाहीं। हाँ, चढ़ावा हमरा, चढ़ावा। का चढ़ाई? पैसवा चढ़ा दे हमार। पैसवा चढ़ा दे? हाँ। हाँ, चढ़ा दे, ले दे पैसवा, पैसवा। पैसा ना मिले, वो ना देत हन, उनकर चढ़ जात बा। और हमार कहा था पैसा लिया बा, हाँ? तू समूह मैनेजर है या कि तू छिनरई करई है यहाँ पर? ई बतावा। ऐसे कैसे कहा तू भौजी, हैं? ऐसे कैसे ना कही? हाँ। हैं? तो तू काहे के हमार पैसा मांगत है कि तोहरे चाहे खाए के आटे और चाहे ना आटे, लेकिन तू लिया दा। और उन एक आखर मुस्की मार के कह दिए, उनके मुस्की देख के। भौजी, उनकर पैसवा जानत हूँ ना? हाँ। जमा, तोहर पैसा जमा हो ना? हाँ। इनकर पैसा जमा हो। उनकर पैसा जमा हो? हाँ, इनकर पैसा एडवांस जमा हो। हम समझ गया तू कितना एडवांस दे हो, का एडवांस दे हो। तू मुस्की मारू देख के ना, इकर झौसवा के, तब हम समझ गए कि तोहार का चलत है, समझू? ए भौजी, कायदे से पैसा देता हूँ ना? पैसा ना दे, हमरा उ जमा करा ऐसे, और हम ना जानत रहे तो हम इनकर ना, इनकर पैसा जमा हो भौजाई के, समझत हो? कहो, तोहार पैसा जमा हो ना? हाँ, हमार जमा हो। हाँ, ना जमा होई तो कौनो दिक्कत ना है। ए साहब, ए, ई का है? हाँ? हैं? कहाँ का? पैसा जमा तो उनकर मुँहा पकड़ के तबे, मतलब कि हाँ करिए, नहीं तो इसे बोलना पड़े, उनके मुँह नाहीं बाटे बोले भी। नहीं। एक बात और ही बतावा, हमार भतीजवा आए रहा, पैसे वाले के काहे ना लिहा? पैसा? हाँ? ऐसा ना भैया ना, कि खाली मेहरारू जमा करेलिन। हाँ, मेहरारू जमा कर, मेहरारून दा, मेहरारून के ला तू। हाँ, ये तूफाने है। अरे, कैसन का बतियावत है भैया? ए, देखा, हमसे बहुबात जिने किहे। गाँव में आए तो मेहरारून चूतिया बनाए कोने के लेत है तू। हाँ? हाँ? बाप रे, का लेत है हो? पैसा। अच्छा, पैसा? हाँ, पैसवा तो लेबे करब भैया, पैसा बाटे ही लेब ना। तो हम कहते, जब तू पैसा ही ले आए है, तो हमार भतीजवा का करे, जब वो पैसा लेके ओके हम भेजवाए रहे, हाँ? तो वो आए तो ना लिहन, और तई आए के तैसे पैसा लेत हन। अच्छा, ये बतावा, मेहरारून का ई है ना? तो हाँ। पैसा दिए कि नहीं तय? हाँ। पैसा दिए? तो कहीं बैठी है? अब बैठल वाली का अरे भैया, बात तू ना जानबा, आज तू पहुँच गया। हम कही तो तू कहता भौजाई तू कहू है, झूठा है। अब ये देखा, हम आए हैं, हमरे लगे पैसा ना आए रहा, ये हमार मजबूरी ना समझे ना। हाँ। ये कह दी ना, हम 2 महीना बाद देवे तो चले, तैस मुस्किया दिन, वो मुस्की मारा था उन्हें देख के, ओ उन्हें देख के मुस्किया दिन, ओ उन्हें अरे हे, तू ये आवत है मुस्किया ये? जाना? अरे झूठ बोला था ना, अपना कहीं हम लगा। अरे झूठ बोल, हम नहीं देखे, ऐसे कहते पैसा। थोड़ी कैला। अरे, तो कैसे किहे ना तो हमें बतियावत हो? कुछ नहीं। बहुत समूह वाला देखे, लेकिन ये समूह वाले छिनरा ही है। एक अरे, छिनरा कत्ता ना अरे, देखे हम। गाँव त सारे आवत है, समूह बाटे, मान ले ठीक हवे। पैसा देते मेहरारू, उहो तक ठीक है। हाँ, ते आपन काम कइ जाए, क्या जे छिनरई करते सारे? हाँ? नहीं भैया, खाली हम ऐसे करे और कुछ नहीं करे। तोहर मेहर है ना ऐसे किया है? हाँ? तोहर मेहर, तोहर मेहर है ना? ऐसी मारी मारा थोबड़ा की है ना, समूह कुल तोरे गाड़ी मिल जाए। का भाव? ए सारा समूह बाटे मेहरारू से छिनरई फाने भाई। हाँ? ये मेरा जब मैनेजर ना ही छिनरा है। हम कहा थे पैसा जब समूह के उठा ए बाटे। भौजी, ऐसे काहे कहा थे? अब पैसा काहे तुम्हार ना चढ़ाया था? ए, ए भाई। भाई मारा मुँहा फटाफट ही। ए भाई साहब, हे, तोहरे गाँव में हन महाराज जी न भाई चार जने कहीं हैं, दूसरे गाँव वाले तो ओकरे गाँव में जाके पीट देन। अब हमरे मेहरारू का दे, अब पैसवा जब ऐसे का पकड़े, अरे दूर से बात कर भैया तै। अरे तो यार, पैसवा जैसे नौकर ब्याज बढ़ाए तुम्हें देत हैं कि ना देत हैं? अच्छा भाई साहब, बहुबात जी नहीं बोला। बहुबात का बोलते हो? ब्याज देत हैं, नौकर बढ़ाए नहीं देते। तो जा अपने मेहरिया के लिए कि इनके लगा दे तो ब्याज बढ़ाए दे सकते हैं। हमें ना का करे दे, ऑनलाइन हम खुदे भेज दे थे। पहले सुना, हम बताओ। का हो? हाँ, ये नहीं आग लगौनी, ये नहीं, ये नहीं आग लगौनी। कहाँ आग लगाए हो? हैं? कहाँ आग लगाए हो? कैसे तू अपन कसम दूसरे पे थोपा था? अरे देखल बा मरतू सारे पहले के। हम का जानी तोहार ऐसे चक्कर चलत है, अरे। ऐसे हमार ना चक्कर। अरे भौजी, ऐसे कह दे तो का हो? छोड़ दी मैं। हाँ, ऐसे पहले तो रख लेला ना, तो वो रख लेला। अरे तोरिक ने ना, हमार चढ़ाए दे, दे देबे। सुना, तू आज तोरिक ने ना मटकी मारे जात रहे, जानू? हम बहुत चढ़ी जात रहे। अगले महीने में देव चले, तोरिक ने हम चढ़त रहे। एक तई समझाओ, आरिंदा, ई समूह फमूह वाली काम हमरी के ना, जौन पैसा रहे, हम सब भेजवा देब ऑफिस पे, जमा हो जाए। ऐसा ना दिखाई ना गाँव में। ऑफिस का रूल ना है भाई साहब। ना है, ऑफिस का ई रूल ना है कि तोहे भेजेन पैसा वसूले भी, मेहरारू ना वसूले भी भेजे हैं। भाई साहब है, अपने मेहरारू के नाम कटवा के अपन नाम डालवा दे, तू जाके जमा करे। इहे कमीवे है ना, काथन मनसेधु के न ले। हाँ? मनसेधु कुछ बटवाई ना करे रहे, ले बीच, मेहरारू ने बाले भाई, मनसेधु के ना ले, जौन रूल नियम है, उहे खाली मेहरारू के ले। हाँ, मेहरारू के ले ही जन भाई, क्या था तू सब? हाँ, यार, तू गलत सोचा समूह खोले है। तू जा भैया, तू जा। जा, बैठा, बैठा, जा। मार, बैठा ना, अब तू ये सोट जा। देखा भाई साहब, जाना। पैसवा दे दा, दा पैसा तब ना, पैसा ना दे ले, कहाँ जमा चढ़ौले तो दे दा। ए, का बताई भाई, क्या मैं? का? हमारो कान बस सुने हैं। का बतौली मैं? तो एक मुस्की पे अपन एक किस्त माफ करवावत है। हाँ। अच्छा, एक, हाँ? तो इहे ना है, देखा, हम गए घरे बोलावे ने, हम कहे, "चला दीदी तनी, देखा आज समूह वाला आई है कि ना?" अरे कहीं, ए अरे भौजी। आज नहीं, आज आई है वो। ए भौजी, इतना का चढ़ाव बढ़ाव ओ, आई है। हाँ? नाम भी ए भौजाई, हाँ, ए, अच्छा। जेकर काम बना तो बनाई दे, के का तू बीच में तंगा करत हऊ। चल, ते क्या आज हम बताए घरे समूह कैसे है, चल आ। का तू घरे बता। हाँ, ले जा, ले जा। और तू हो? हाँ? बच गया तू, मैंने ये मार मारी तब मैंने तू हमें कहा था खाए काटे चाहे जी नाटे, पैसा अला अब ठेंगा दे तू। अब ले आ। ए भाई साहब, ए। पैसा न देबू? ना दे, जा। हाँ, तो पुलिस आई घरे। ए भाई साहब, ए, समूह वमूह यहाँ जिन लेवा करा, उहीं बुला लेवा करा, उहीं अपन ले दे लेवा करा, जाने? देखा भैया, रूल नियम जौन है ना, वही से चले के पड़ल हमसे। हम अपने घरा ले जाए के पैसा ना रखी। अरे तो रूल नियम इहा हो, तू बुला के जमा कर सकत ना, इहाँ आओ तो जरूरी ना है। हाँ, सही कहत, रूमवे पे मेहरारू बुला ले। हाँ, वही बुला के अपन लेवा देवा करा। सही कहत भौजी, रूमवे पे बुला ले।